और यही कि यहीं आए हैं? हैं? रिश्तेदार हैं कि पढ़े वाले यहीं हैं? अरे यार, अच्छा खासा नानी के यहाँ मजा आवत रही। देखा, यहाँ भेज देन, अब चला हिल गाड़ी घरे न जाई, पहले कोचिंग पढ़ी। का चेतन, ये बैग वैग लेके परदेस जवा, वहाँ की कोचिंग आया है? गुरुजी, फालतू बात ना करे। हाँ, नानी के हमरे इतना मजा आवत रही, तोहरे वजह से हमका बोला, यहाँ घर में नहीं घुसे, पहले यार देखा था, बैग टांगे कोचिंग भेज देन। नहीं यार, समझ ला, एक दिन मर्डर हो जाई। एक महीना की छुट्टी में तू कुछ ज्यादा गरमाए लगा, ज्यादा डानगिरी आवता है। चुपचाप बैठ जा, नहीं मारत मारत ना भाई तो हम खोलरी निकोल देबे। गुरुजी, कोचिंग भाव यार कि भैंस चरावे, भैंसिया कहाँ है? लठिया केल दिखा क्या है? ये लठिया भैंस बरे नाही, तोहरे जैसे भैंसन बरे रखी है। और जौन पहले से ही बता, जौन हम घी में बोरे डंडा रहे है, उ डंडा का होई गया? गुरुजी, हम नहीं जाने। और उ कहाँ है भगतवा? हम का जानी भगतवा, भगतवा का? हम खुदे पहले दिन आए, काम सब पे ठेका लेके बैठा ही का। अरे यार, लागत आज फिर लेट होई गा ही। हमरे अम्मी कहीं लई जा, हियाँ माठा दे आ, हुआँ माठा दे आ, ही माठा के चक्कर में आज हमरो माठा होई जाई। बहुत सही, मास्टर साहब मोबाइल खोजत हैं, आराम से बैठ जाई घुस के। कैसे? अरे यार, देख डका। तू कहाँ डंडवा डाँके आवता? गुरुजी नमस्ते। एक जने तो डान बन के आया है, हाँ, एक जने तो एक महीने की छुट्टी में नेता बन के आया है। चुपचाप बैठ जाना है भाई, मार के सर रखाई देत हो काम। भगतवा, ए भगतवा। का बे? तू सलाह से नहीं बे। का लावे? अरे कपिया किताबिया और का लाओगे? तू मार बैठ सारे। एक महीने बाद बस्ता खुला, कुछ पता नहीं, नहीं का रखा है, का नहीं। जा बे, हमरे पास यार, लागत है सब वहीं छूट गए नानी की है। एमा कपड़ा, कपड़ा है बस। अगर अब हम कही दें कि कॉपी किताब निकाला ना, ये भैया भाई निकोल लेंगे, जौन मोट लाठी ले यहाँ, एक्को लाठी बर्दाश्त करके उन्हें मर न जाइए आज। कैसे चेतन भगत, ये उते मान कहाँ के नैहरे ससुरे के पंचायत जोड़ ले आ, काया फुसु फुसु लगाया? कुछ नहीं गुरुजी, ये अपने नानी खिया से आया है, वहीं कॉपी किताब छोड़ दे आया है, बस्ता में भर के लाया है कपड़ा का। कर दे, चुगलखोर, तो बहुत बड़ा, मतलब, इतना यार, तो हमसे का बतावे लागे, तो उसे मांगे कौन चीज हम? कहे कॉपी किताब नहीं मांगे? पूछे अकेला, मांगे नहीं बे, नौटंकी ना कर। हाँ, तो दिखाओ बैग खोल के, हम कॉपी किताब लेके काहे आए। दिखाई बे, काहे दिखाई? नानी के छोड़ के आ भाई, मार खाना हम कैसे? कैसे मार दे? कैसे मार दे? अरे, अरे, अरे चेतना भगतवा, कहाँ पहले ही दिन कौन लौंडी ले आई? उठ, उठ, बैठ। ये लड़े आया है? नहीं, ये नहीं, पहले मारे नहीं हमका। गुंडई तो जब से आया है, तब डान बना है। के रहे ने तो आया है हियाँ चुनाव लड़के। निकाल कॉपी किताब अपन। ए चेतन, सब तोहरे करतन भा है कॉपी किताब के चेकिंग वाला। तो दूर हो गया, हमसे बात ना करे, पहले बता दे। तो आज तो चुगलखोर नहीं तो सारे गए मुँह बतावे। वही देखा तो कभी नहीं ना, ले ले। ए, फोनवा उई का आदमी कहाँ से इसका टाइम पे आवत है? मास्टर आए? हाँ, मास्टर आए। अरे यार, हे, गुरुजी के मेरा पे फोन आया है। तै नानी के कुछ करे लायक नहीं बे? नहीं, नानी के कुछ नहीं है, रस्तवा में बेल गिरा हम तो बिन के लाए, एक ठे मिला है। गदेलन बर्फी बरे रोवत है। पैंटवा में पैसा झरिया ला, देखा उनका नहुआ जा सीधा बर्फ जैसे। ले आओ, ले आओ, निकाल, निकाल, हाँ? निकाल। लेकिन आधा ही देब। हाँ, ठीक है, निकाल जल्दी। निकाल। ला फोरी। ठीक है, दोबारा फोन ना करियो, कोचिंग के टाइम ना करा करा, हाँ, फोन। हम संझक जौन होई साग सब्जी लेहे आउब। चल बे, तोर नाव लिखवाई दी कोचिंग में। ये कहे मुँह मुँह घूमत रहत है, न पढ़ाई के न लिखाई के, बमरई करत ससुर। लिखाई दे नाव, बढ़िया से पढ़ा लिखा ससुर, नहीं तो एकर नाम लिख लिया। कोचिंग में नाव लिखे का है? हाँ। कोचिंग में नाव का है, जब से भेजे कोई भेज दिया। अंजदुए से ना वो ना। कल से भेजा ना, कल से 300 रुपया लागी महीना पे। अच्छा, अरे ढकोंग होई गया है, पढ़त रहन है, अब तो एक पाँच छः में पढ़े गया है, दुई में पढ़ा था और हर फेरी फेल हो जात है। तो कैसे मुँह लटकाया है? आवत जात नहीं तो का होई? आया का? अरे तो जबरदस्ती कराइन के परी ना, लड़का बच्चा ही ऐसे बांवर भवा। चलो ठीक है, इधर उधर घूमत है। लाइन से बैठ कायदे से। और यही कि यहीं आए हैं? हैं? रिश्तेदार हैं कि पढ़े वाले यहीं हैं? अरे सरवन, इनका कहाँ से बुला ले आया है? इनके कौनो ढंग नहीं ना। तेरी ऐसे तैसे माँ तोहार हम। ए चेतना भगतवा, तोका इहै पढ़ाया है। के ले आए रे बे? के ले आए हैं? हाँ, यही करबे। के ले आए का? एका के ले आए? खा ले, तब खाबे का भी। हियाँ नेउता खाए आया? ई ना सुधरी, ई नेता, ई एक महीना की छुट्टी मा। निकार कॉपी किताब निकार, निकार जल्दी। ए भगत, का भी? जुगाड़ लगा भी। हाँ, रुक जा। ए, ते कॉपी किताब लाया है? निकाल। ला, हम सब देखी कैसे है। खा ले, तो का ले। हाँ, रुक जा। ला, एक दो ठे और दे। ला। ला, बस कर। ये आओ, नहीं, बस कर। ओके। ये ले, पढ़े वाली। हाँ, हाँ। गुरुजी, कॉपी किताब निकाल ले। ये बताओ जा, हाँ, जौन तू गुंडई बना हा और तू नेताई बना हा, जौन एक महीना पहले पढ़ाए रहे, सब जने के याद है ना? हाँ गुरुजी। ठीक है, भगत, ई बतावा कि गंगा कहाँ से निकल के कहाँ तक जात ही? गुरुजी, ई सब के बारे में हमका नहीं मालूम है। हमरे पापा रे मना करे हैं कि केहू चाय चुगली न रहे, सीधा स्कूल से छुट्टी होए तो घरे आए। अरे सरवन, इनका का पढ़ाई था, का बतावत ही। चले चेतना, ते खड़ा हो तो। गुरुजी, सही सही बताई तो गंगा हमरे पिछवाड़े से निकलत ही, अंकित के पिछवाड़े तक जात ही, पूरा गांव गंधवाए दिहे हैं एकदम मारे हैं। अरे तेरी, कौन गंगा को पूछत है? कौन गंगा को पूछत है? मैं गंगा नदी को पूछत है तोसे। ते का मार बे? तबे अब गंगा के बारे में कुछ बोलबे ना, तोका मार मार के हगाई दे भाई। हमसे नहीं तो पूछे नहीं। तोका गंगा के बारे में कहे इतना खला है? अरे गुरुजी, पहले हमसे बतियात रहिन, फिर अंकित से बतिया, लेकिन पूरा पोल पट्टी बतावत है। एक महीना में तू इहे आशिकी करे है? एक महीना छुट्टी में नेता बना रहे ना, तो प्रचार करत रहा। आ रहे हाथ गुरुजी नमस्ते। अरे यार, हम कहाँ फंस गए बाबू, हमरे कोचिंग में नाम लिखा दिहे हैं, जौन हमका आवत है, वो भूल जा। ए, ए, ढपंगवा, हियाँ आओ तो। का भा? कै में बताए, कै में पढ़त है? दुई मा। ढपोंगा सोई जा, दुई में पढ़त है? हाँ। नाव का है तो? गोली दीन। गोली दीन? बताओ, पाँच लड्डू तोरे लगे है, पाँच भगतवा के लगे है, दोनों मिला के कितना लड्डू है? 10। बहुत सही। देखे, एका लड़का कहा थी। कस बे भगतवा? गंगवा के फोटो बनावत है का? साल तो मूड खराब करबे। तोका हर चीज में गंगा नजर आवती है का? ई गुरुजी के फोटो अटे। गुरुजी इतना टफ के लागत है? चेतन? हाँ गुरुजी। ये बता चेतन। हाँ गुरुजी। पाँच लड्डू एके लगे है, पाँच लड्डू एके लगे है। हाँ। ये दोनों लड्डू खाए डाएं तो का बची? दोनकौआ। दोनकौआ आया है, बताओ। बैठ। है ना गुरुजी, भगत ना गंगा के फोटो बनाए। कब बैठ, बैठ। यार भगतवा बहुत पढ़े में मन लगा दिया है, का एकदम मूड़ी निहुराए है। ए भगत, यहाँ तो। हाँ गुरुजी, आवत है। देखी का पढ़त है। नहीं, कॉपी दिखा। ले गुरुजी। कैसे भगत? हाँ गुरुजी। केके फोटो ये बना के लाया है? ये भक्तिन ही का? ई नाही गुरुजी, भक्तिन इस तरह नहीं ना, वो ये आपके फोटो है। तोका स्त्रीलिंग और पुल्लिंग में पता नहीं ना, यही तरह रहा था। बहुत अच्छे से बनाया है। आओ गुरुजी, ढेर देरी की मेहनत लागी है, बहुत नहीं बना ली थी हम। एक महीने में यही सीखा है ना, पकड़ा। तेरी भगत की एक महीना यही पढ़बे, यही पढ़ा है तोका हम। निकल, ले बस्ता, आज के बाद यहाँ देखा है ना कोचिंग में, निकल। हाँ, ले, कापी निकल किताब कोचिंग से। हाँ, नाम खराब करे। तब पादे का? हम ना पादे है। गुरुजी, ये हमका फालतू मारत हैं। का रे चेतना, ओकर गदेली काहे मारे? यही टाइम मोहे के सामने हगत है, मुँह तो पाद देन गंधात नहीं ना। गंधात है, हाँ, तोहरे न गुंडई है, जब से आया को गुंडई कर, अही परदेस वाला बैग जा, भग निकर हियाँ जल्दी। परदेस जा चाहे ननियौरे जा, आज के बाद ना, एक दिन का आज की भूत चढ़ा रहन है गंगा के। तो यहाँ ना, तो कल से आए अकेले। ठीक है गुरुजी। और अगर लड़का मिले तो लिया क्या है? ठीक है। ठीक है। हाँ। हाय भाई लोग, वीडियो कैसे लाग? हाय फ्रेंड। अगर अच्छा लाग होए तो लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा ज्यादा से ज्यादा दोस्तन के पास अपने। और अगर कोनो कमी होए वीडियो में तो ओका कमेंट में बतावा करे, ताकि हम सब सुधार सकी, आगे और अच्छा बनाए सकी।